ला, ला, खाना खाए ले। का ऐसे लखत है? इतने गर्मी में भाजी रोटी बनइ के लियाए, कम ना लियाए है, मालपुआ ना बनइ के लियाओ। कि मालपुआ बनइ के लियाओ, हमरो घर में हमहू मनई है, जानवर ना है। हवा देखा, अपने बगले पड़ोसी रहेन, खूब चटक मटक, चटक मटक, गर्मी भर होटल से मंगाए मंगाए खाएन है, घरे खाना ना बना है। अब आज सब परा हैं बिस्तरा पे, केहू हॉस्पिटल हैं, केहू घरे हैं, केहू के उल्टी चालू, केहू के जुलाब चालू बा, केहू के कुछ चालू बा। अब डॉक्टर कह दे, "खाली खिचड़ी खा।" अब वह रोगियन वाला खात है ना, दिमाग सब ठंडा होइ गया बा। वह तोहूँ चाहत है, वह खिचड़ी खाई। पूछे, "भाजी रोटी ले आए, खाई ले, संझा के जौन कहबा दूसर कुछ बनइ देबै।" इतनी गर्मी लागत, जीव चला जात बा गर्मी के मारी। और तोहरे मुँह फूले से ना फुर्सते है। हम न बनाउब, खाए खोए खा ना, हम लेके जात है। जा, थाम ले।